वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। अरे, इहाँ केकर के शादी करावत है? तनी देखी तो, लड़किया तो बहुतै सुंदर लागत है। अहइ के खड़ा है? ई तो मनइवा जैसे हमरे बनवारी भइया के नाहीं देखात है। तनकी अगवा चल के देखी। अरे बप्पा रे बप्पा, ई तो सचमुच में हमार बनवरिया भइया हयन। हमरे माई से चुप्पे आइ के बियाह करत हयन। अब बताओ ले भला, जहाँ माई देखे रहै, इतनी निक्के लड़किया रहै, वहाँ नाई कइने, मना कइ देहने, आइ के ये मोटसिया से बियाह करत हयन। का हो बनवारी भइया, ई का करत हया? जब तोहे बियहवे करइ के रहल, तो हमने से नाई बतावइ के? का हमने तुहे मना कइ देले होइत? जिन करा। अरे निक्कत लड़किया है, बतावइ के नाई? तोहे एक ठे लड़की पसंद है, पहिलवे काहे नाही बतौला? अब हम जात हई, माई के बोलाइ के ले आवत हई। अरे मोरे दैया रे दैया, अरे मोरे बप्पा रे बप्पा, ई चंपवा कहाँ से यहाँ पहुँच आइल? जौने के नाते यहाँ आइ के बियाह करत हई, मंदिले नाई गईली, पता न का जनी कहाँ से टपकि परल। अभी जात है माई के बोलावे, अब माई आई लगत हमार बियाहवो नाई होई देई। ई पता न का जनी कहाँ से चंपवा यहाँ फाटि परल। हम यही लागे जात हई, माई के बोलाइ के ले आवत हई, जवन तू चोरी छुप के बियाह करत हया। अरे मोरे दैया रे दैया, अब का होई? ई तो चली गईल, अब तो बड़ी आफत आई जाई। गौवा मोहल्ला वाले जुट जइहें, हमार बियाहवो नाई होई दीहें। ए माई, माई रे, अरे जल्दी आओ रे, कहाँ हई? का रे चंपा बिटिया, काहे इतना जोर जोर से चिल्ला चिल्ला हम्मे बोलावत हई? का भयल? काहे इतना जोर जोर से हाफत डांफत हई? ए माई, का बताई तोसे, बनवारी भइया ना ऐसन काम कइ देहन, ऐसन काम कि अब हम तोसे बतइबे का करी। बनवरिया, बनवरिया का ऐसन कइ देहले कि त हम्मे से बतावत ही ना है कि बतावे लायक ना है, कवन काम ऐसन कइ देहले? अरे माई, हम तोसे का बताई, तोरे से ना माई, चोरी छुप के बनवारी भइया त बियाह करत हन बियाह। अरे ये चंपा बिटिया, त ई का कहती हई? अबहिन बनवरिया के परसवा एक ठे लड़की देखाए के लियाए अइली, इतनी सुंदर रहली है, कहले अबहिन बियाह नाई करबे, करे त कहत ही बियाह करत है। एकर मतलब बनवरिया तबे मना कइ देहले, उ पहिलवे से लड़की देखे रहल है। अरे माई, त ठीक कहती हई, उ पहिलवे से देख के सेट कइले रहने है, तबे जहाँ देख जात रहे, कहे अबहिन हम बियाहवे नाई करब, अबहिन बियाह नाही करब। आ देख ले उहे जाए के हमसे तोसे चोरी बियाह करत हयन। बतावा ले, एके हैया माई लई जाए, हम्मे बताई दिए होत का ओके हम मना कई देहले होइत, ओकर बियाह नाई वहाँ कइले होइत जहाँ करे कहत रहल है। अब आज के जेठ बड़ा होइके ई अपने मन के बियाह करत है। अबहिन हमरे दू तीन लड़के हयन, वैसे वहन ओ अपने मन के जाए के बियाह कइली हैं। ई तो एकदम मारत है, हमार नाक कटाई के धई देहले। ए माई, यहाँ चिल्लैले कउनो बात नाई बनी। आ जल्दी ते चल हमरे सथवा, जहाँ बियहवा करत हयन। चल जल्दी से रोक दे, नाहीं ते अनर्थ होई जाई। चल माई चल। चल बिटिया चल, जल्दी चल, दौड़ल चल। देखत हई बनवरिया कहाँ है। एके काव बताई, एकदम मरला हमार गाँव में नाक कटवाए के धर देहले। हम तो केहू के मुँह देखावे लायक नाई रह गईली। अपने मन के एकदम होई गयल है, अपने मन के। चल माई, अबहिन बियाह नाई भयल है, अबहिन इहे शुरू भयल रहा। ले हम जान ले वहाँ तक पहुँच गईली, नाई त बियाह त होई जात। आ चल रोक देई, बियाह त उन्हें नाई करई देब। का सोच लहने है, लुका छुपाई के बियाह कइली है, बियाह त उन्हें नाई करई देब। बतावा ले, एतना बड़ा हमरे साथे विश्वासघात बनवरिया कइले, एके हैया माई लई जाए। आज के ई हमरे साथे अइसन कइले, अब बिहान के दू तीन लड़का हमरे हयन, वहनहो अइसे करिहैं। इनके बियाह त नहिये होवइ देब, चाहे जवन होई जाए। अब बियाह कइके घर में लइने, त दूनो जन्ने घर में रहे नाई देब, चाहे जवन होई जाए, निकाल देब, घर में त रहे नहिये देब दूनो जन्ने। मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजा, मंगलम पुंडरीकाक्षाय, मंगलाय तनोहरि। ए पंडित, तनकी हई आपन जवन प्रवचनिया सुनावत हया ना कथवा, बंद करा। बताई देत हई, नाहीं त अब्बे लाई के ना हवन कुंडवा में एक लोटा पानी डाल देब, कुल मंतरवे पढ़ब भुलाई जाबा। अरे मोरे दैया रे दैया, ई तो माई आइ गइल, आ चंपवा सहिए माई के बोलाए लाइल। अब का होई? लागत है हमार बियहवो ना होई देई। माई तो बहुत रद्दी होई गइली है, एके काव बताई। ई चंपवा पता न का जनी कहाँ से यहाँ पहुँच आइल, मरले कुल सत्यानाश या कइ देहले। देख ले माई, देख ले बनवारी भैया के, हम तोसे कहत रहली ना, तोसे चोरी चुपी के बियाह करत हयन। देख ले, अब ई बियाह त नाई होवई के है, ई जानी ले, ई बियाह रोकई के है। हे पंडित, तुहू जौन आपन मंत्र प्रवचन बाँचत हया ना, बंद करा यही लागे, नाई त तोहार पगड़िया उठाई के हवन कुंडवा में डाल देब, जल सुलुग जाई, कितबियो वही में जरा सुलगाई देब, बताई देत हई। तो हम्मे उहे लड़किया लौकती है, जौने के परसोइया देख के आयल रहली। अरे, जब ओसे बियहवे करे के रहल, त हाँ कइ देहले होत, हमसे चोरी छुप के काहे ई बियहवा करत है? एकर का विचार रहल है? ई काहे ऐसन हमरे साथे कइले? अब एके हम बतावत हई, अब ई बियाह त नहिये होवई देब, चाहे जवन होई जाए। अब हमरे बात ई समझ में आवत है, ई लागत हमरे बेटवा के दान दहेज के माले फंसाए लेहले कि भाग के बियाह कइले तो दान दहेज कुछ नाई देवे के पड़ी हमरे माई दादा के, यही के नाते ई भाग के बियाह कइ लेहले। अब हमरे ई बात समझ में आई गयल है। अब एन्हे हम बताइब, बियाह कइके घरे पहिले लई चले, तब एन्हे हम बतावत हई कैसे चोरी चुप के बियाह कइ जाला। चला बियाह कइके लइके बनवारी, चला तोहे घरे बताइब, तब तोहरे समझ में आई। हमरहो नाव जानिला झंपा है झंपा, तोहार माई है बनवारी तोहार। चल चंपा बिटिया, घरे चल के आरती सजाई ले, घरे लई चल, नई बहू आई, ओकरे स्वागत के त तैयारी कर, हम आवत हई बियाह करवाए के लइके। चल बिटिया। ए, हमरे माई का होई गयल? ई एतने जल्दी मान कैसे गइल कि बियहवा के? हम सोचली आए के मना कई दे, बियहवा न करई दे, लेकिन इहो कहत हिया कि हमही से उल्टे स्वागत के तैयारी करई के। हम तो नाई करब, चाहे जवन होई जाए। चल, तही अपने पतोही के स्वागत के तैयारी कर, आरती के थाली सजाव, हम तो नाई सजाई बजाई, बताई देत हई, हाँ नाही तो। देख चंपवा, बनवरिया त नौटंकी कइबे कइले, अब तय मत कर, जवन कहत हई तवन घरे चल के कर चुपचाप, ज्यादा हमरे कामे में टांग मत लड़ाव, बताई देत हई। ये पार्ट 1 है, पार्ट 2 देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें। हाँ दोस्तों, आज का हमारा कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक है। आगे की वीडियो को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलिएगा। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। और हाँ दोस्तों, हमारा कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को बहुत बहुत धन्यवाद।